जय जय सिया राम। दक्षिण भारत अवधी जन जागरण यात्रा के आज तीसर दिन हम सब है आंध्र प्रदेश मा इस समय हन। कल रात का पुरी से विशाखापट्टनम के तरफ बढ़ा गवा है और हम लोग अब विशाखापट्टनम मा मौके पर मौजूद हैं। आंध्र प्रदेश राज्य के शहर विशाखापट्टनम। हियाँ से हम लोग जा रहे हैं बोरा केव। एक गुफा है जेकर नाम बोरा केव है। प्राकृतिक गुफा है, माना जाता है कि सबसे पुरानी गुफा है बोरा केव। और बैकग्राउंड म्यूजिक में आप ओम नमः शिवाय मंत्र के जाप सुनत होइहैं। हमरे पीछे फायर स्टेशन है, यही के बगल में एक पीछे छोटा सा मंदिर है, हुआँ से ओम नमः शिवाय के निरंतर जाप चल रहा है। बहुत सुंदर लाग दक्षिण भारत मा ये सब देख के। सफाई के मामले में अच्छा शहर है, पुराना शहर है, चारों तरफ रौनक है, लोगन के आवक है। एक होटल पर हम लोग रुके हन इस साइड। हियाँ पर साउथ इंडियन फूड के आनंद उठावा जाई। इडली, सांभर, डोसा, यह सब हियाँ के प्रमुख व्यंजन हैं। आगे के यात्रा हम लोग जारी रखे हन, पहुँच करके समय समय पर आपका अवगत करउबे। बना रहा जाए अवधी बानी चैनल से। अवधी बानी चैनल देश के, दुनिया के पहला अवधी चैनल, जी पर हम सब है अवधी मा सारे कार्यक्रम लेके आइत है। दक्षिण भारत अवधी जन जागरण यात्रा मा हम सब है इस समय आंध्र प्रदेश मा हन। हमरे साथ में है डॉक्टर शिवम तिवारी जी। शिवम तिवारी जी, बतावें, हम लोग इस समय कहाँ हन, कौन स्थल पर हन और यहाँ के बारे में तनी कुछ बतावा जाए। अवधी बानी चैनल के सब दर्शकन के जय सिया राम, राम जोहारी। आज हम सब आंध्र प्रदेश के विशाखापट्टनम शहर में ही, विशाखापट्टनम शहर से लगभग 100 किलोमीटर दूर विशाखापट्टनम के सबसे रमणीय स्थल अरक्कू वैली, जौन अरक्कू घाटी के बीच में बसा है। अरक्कू वैली जात की रस्ता म हम सब अनंतगिरी नामक स्थान पे ही। अनंतगिरी स्थान ही जौन है, हियाँ कॉफी की बहुत बड़ी बागान है। हियाँ तक कि भारत के जौन सबसे ज्यादा कॉफी के प्रोडक्शन होत है, वो अनंतगिरी और अरक्कू वैली से होत है। हमरे हाथों में आप सब देख सकत हैं कि ताजी नेचुरल कॉफी है, जौन मार्केट के कॉफी है, ये कॉफी में बड़ा अंतर है। यहाँ कॉफी के बहुत बड़ी बागान है और काली मिर्च के बहुत बड़ा बड़ा पेड़ है। दूसर चीज, हाँ, आप सब हाथ में देख सकत हैं, छोटे छोटे बीज यहाँ कॉफी के, यही के पीस के कॉफी बनाई जात है। यहाँ कई खासियत है। यहाँ एक जड़ी बूटी वाला तेल मिलत है, जौने के प्रयोग करे से बाल वगैरह बहुत अच्छा रहत है, दिमाग दुरुस्त रहत है। तो एह तरह से हम सब अनंतगिरी में ही, एकरे आगे हम सब बोरा केव जाब, जहाँ जौन है भारत के सबसे पुरानी गुफा है बोरा केव। बोरा केव से होते हुए अरक्कू वैली होते हुए फिर हमारे सब एक शाम के प्रोग्राम है। अवधी बानी चैनल के डायरेक्टर भाई साहब, आदरणीय भाई साहब भानु भैया प्रचंड जी के सानिध्य और पूरा मीडिया कवरेज ऐसा चलता है। ये अवधी जगत और अवधी साहित्य जगत, अवधी अंचल के लिए एक बहुत गौरव की बात है कि आज अवधी बानी चैनल आंध्र प्रदेश के धरती पे अरक्कू वैली जैसी जगह पे आपन पूरी कवरेज करत है। एक बार हमारे सबके राम जोहारी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। आपके बहुत बहुत धन्यवाद भैया शिवम तिवारी जी। तो हम सब अब आगे चल रहे हैं अपन, उ गुफा भैया जौन बताइन अबहिन, उ गुफा के तरफ आगे बढ़ रहे हैं, यात्रा आगे बढ़ रहा है। जैसे जैसे हम लोग आगे बढ़बे, हियाँ से आपका सीधा जोड़बे, लाइव वीडियो के माध्यम से, रिकॉर्डेड वीडियो के माध्यम से, जैसा भी हो सके, अवधी बानी चैनल पर जुड़े रहे सब है। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम, जय हिंद।